आइ गा हमार गाँव। लै तो आए हो हम्मै अपने गाँव, लेकिन ऐसा ना हो तोहार बाप हम्मै अपने घर से निकाल दे। और जो तोहैं हम्मै अपन पतोह माने से इनकार कर दीन तो? देखियो सब जने, अभी एतना सुन के भाग ना जायो, एकदम अलग टाइप का स्टोरी है। आज तक ऐसन स्टोरी कब्बो यह चैनल में पड़ले नाहीं है। देखबो तब मजा आई लास्ट तक, गजब का मजा आ जाई आज। हमरे बतिया जवाबो ना दियो। अरे तू चलो तो, अरे हमार बप्पा एकदम गऊ है गऊ, हमार बप्पा तुहैं देखते खुश होइ जइहैं, इतनी सुंदर गोरहरी हो। तोहरे बात ही भरोसा कइके चली थे, चलो। हाँ तो आओ, कौनो तुहैं दिक्कत नाहीं होई। और तनी हमरे गाँव के मनचलन से दूर रहो तू, तोहरे इतना सुंदर अभी हमरे गाँव केहू पतोह नाहीं। यही से हमार दोस्तवे सारे नजरइहैं जरूर तुहैं। अरे टेंशन ना लेव, हमसे गाँव के लड़कन के गोद नाहीं लागे। तुमसे प्यार करे रहन कि सबसे? ई साइकिल के स्टैंड ई ना आगे घूमे ना पीछे घूमे, पकड़ यहीं जाम होइ गा है। अरे हाँ, लड़िका हमार गा है कमाए, अब भेजी बाहर से पैसा तो निकारब बढ़िया स्कूटी। अब बुढ़ौती में वही स्कूटरी से धीरे धीरे चाहे जहाँ आइब जा। बप्पा, पाए लागी। तुहूँ बप्पा का आशीर्वाद पहले ही ले लियो। ये हुआ हमार बप्पा। बप्पा नमस्ते। ई के का लइया है? अरे ई के हो रे? अरे बप्पा, हम बियाह कइ लिहन। अरे कोहो ससुर कहू, हम सोचे रहन कि एक्के पुतवा तू हमरे हयो, और हम ठाट बाट से तोहार बियाह करब, इतना दहेज पाइब कि पूछो ना, और तू गयो बियाह कइ लायो। मने हमरे कै परिवार झूलत है सारे, कि तोरे बियाह में हम दहेज ना पाइत, इतना दहेज पाइत कि घर पाट उठत एक्के पूत रहे था। सरऊ, माई तहार मरि काव गई, तू अपने मन का होइ गयो। ले जा, ले जा, ही लागे ले जा, हम घर में ना हलाई दिया। अरे बप्पा, ऐस ना कहो, मने तहार पतोहिया हुए, सेठे क बिटिया हो, सेठे क बिटिया पटाक ला है। अरे करे सारे, उ सेठे क बिटिया हो तो उ हमरे घर में रह पाई रे? तू कहि दियो हम रह लिया। हम रह लिया। नाहीं, नाहीं, तू रह लियो चाहे ना रह लियो, यहाँ से निकल दियो दोनों जने, हमरे आँख से होइ जावलते। ये हमेर के बियाह, हम बियाह ना जानी। बढ़िया एंजो बैंजो, इजेड इजेड, ढोल मजीरा बाजत, बरात जात, दुनिया भर दहेज दफड़ा मिलत, ई लइया फ्री फंड मा, सेठे क बिटिया हो तो का सेठवा क झुलावल लाही? निकर जाही लागे। नाई दीदम डर है, नाई घुस के हो। अरे तो बप्पा कहाँ जाब हम? अकेल तो है ही नाई। तो यहाँ काहे लइका आए? तो ई बताओ यहाँ काहे लइका आए? हाँ? अकेल नाई है, जब दुकेल रहे तो कहूँ समझ के लइके गए होते। हम भैया घर में कतई नाई हले देब, चाहे जौन हो, तो हमरे यार माने पानी फेरे हो, एक पुत्र हो, हमें बड़ा गुमान रहा। हम सोचत रहे सबके चार पाँच है कम पावत है तो हमारा अकेले पाई दुनिया भर। निकर जाओ, निकर जाओ, घर से हट जाओ, आँखी से बलते होइ जाओ। टुटही साइकिल हम जुअर बटुए वका, मंजर पुंजर कई कई वका, लाख लूक कई कई वका, हम कौनो हिसाबन घुसकाई तो डलाई थे। कि धीरे धीरे कैसो पैसा गोलियाए तो नवा साइकिल लिया। ससुर कहू तोहरे बल पर तो हम सोचे रहनी स्कूटी से चलब। गए रहे पैसा कमाए, कमाए लाए मेहरारू। नाई भागे। ए, और तू दियो ना कान खोल के सुन ले, जौने राही वाही निकर दियो। हे, भाग चलो हो, बप्पा हमरे बहुत गुस्सा था। तू तो कहत रहे एकदम गऊ है। अरे गऊ रहे, लेकिन कान काहे परवाह आई होई गए। निकर दियो यार, नाई हो साइकिल अकेले उठा के ऊपरा बहाए दी है। आओ तब चलो अगवा, हम तोहरे गाँव के राह जानी था। अरे अच्छा, थोड़े दूर घुसको है, पीछे में हई। ससुर कहू तड़ी पार, मने कवन कमी रहा हमरे पाले पोसे। यही से ढेर गुमान नाई करे के चाही, हमरे यक्का है, बहुत मिली, बहुत मिली। ऐसे फ्री फंड में उठाए लई हैं, गधा के झंड मिली। आए रही जुल्फही मेहरारू लेके कि जुल्फिया देख के बुढ़ऊ खुश होइ जाई। सरऊ शहर से लाई कहाँ पहिना है पैंट बुशर्ट। हे, अब हम्मा कहाँ लइके चलबो हो? ले तो आए है। कहत रहे हमार बप्पा बहुत अच्छा, बहुत सीधा, बहुत बढ़िया है, जैसे गऊ है, वो कुल गऊ पनावन का देख लिया, तो साँड़ है पूरा, बरस बैल, मरकहवा बैला हुआ। हम्मे लागत है सीधा उधा कुछ नहीं रहे, हाँ। अरे यार, जान से ज्यादा हम्मे चाहत रहे, तू का जानो? यही जात के कि हम बम्बई जाए लागन, तो बप्पा हमार दू रोज खाइन ना है, खूब रुआ मैं। इतना रुआ मैं, इतना रुआ मैं कि पूछो ना। तब हमरे उतर काहे ऐसा होइगे, जब सोच रहे? वह कुल तो हमरो समझ में ना आवत है। बताओ, हम तो यह जाने होइत ना, तो हम बाऊ अइबे नहीं करी। अरे अच्छा, रुक जा, 2 मिनट का वक्त दियो, सोची कौने ओर निकरी। सोचो। चलो ना, सोच लिहन। आओ चलो ई, चलो हमरे चाचा यहाँ यार। तोहरे चाचा यहाँ? हाँ, हमरे बाप से उनका बहुत करियर दुश्मनी है। और जब हम कहब अपने चाचा चाची से कि हमरे बपऊ हमें खदियर दिहिन, तो वह बाप की जिद्दी, हाँ, हमरे बाप की जिद्दी में रखिहैं हम तुहाँ। चलो यार। चलो तब तोहरे चाचो के देख ली, कितने पानी मन हूँ। अरे यार, चाचा हमरे ठीक है, खाली बस हमरे बप्पा से दुश्मनी उनका है। यही कुल जमीन जायदाद हिस्सा बखरा बांट बखरा जब होत रहा ना, तो वही में लड़ाई वड़ाई होत रहा, तो इतना तो सबके अटीदारे पटीदारे में लड़ाई होत है जमीन जायदाद का लइके। बाकी तो कौनो लड़ाई झगड़ा में हम कब्बो अपने चाचा बोले ना आई है। हमरे बाप का देखे वो एक जरा ना, और मारे जिद के, हमरे बाप के जिद्दी हमें तुम्हें देखो खुशी खुशी राख ली है। चलो, आओ भाग आओ, बहुत अच्छा आइडिया सोच ली है। तभी कुल आइडिया बम्बई सोच के चला होते जब ला रहे हो हम। पहले ले आओ, अब कुल वर्क आइडिया सोचत हो। आओ, आओ, चलो, अब कुछ नहीं सोचे खाए, सोच लिए है। अच्छा, हम जात हई खेतवा, वो भलुहवा कुल काटी डारी। ओ, लाओ, कुछ बना बनाई है, एक और खाई ली तब जाई। अरे भला भइल, हम कुछ नहीं बनावे ना है। दुई से पिसान भर बचा, घर में तरो तरकारी ना है कुछ की बनाए डारी। जात के जब से बांट लियो अपने भाई से, तब से अटकन है। अरे यार, भाई भाई में केकर निभाहा है, जेठ बड़ा रहे, उन्हीं हम बांट के बत्ते कई दिन है। जानियो, सोचत रहे कि ना जिया खिया पइहैं अपने मेहरारू। तो का कहत हो, वह पिसना भर बाय? तो ऐसन करो, मोट मोट रोटी बनाए डारो। तो कथुआ से खाबो? अरे लहसुन हइये है, नूनो है, मरचो है हरियर, नून लहसुन मरचा बूक डारो, बढ़िया पीस ले सिलिया। अब हम भलुहवा काट के आइत है, तब अपन तनिक देर में बना के जौने रोटिया गरमाई रहे, वो नूनो से खाई लेबे, अच्छा लागी। हाँ, मजबूरी ना महात्मा गांधी, निक तो लगबे करी तोहरे। मने जिने तोहरे भाई रहे, एक्का पूत उनके है, और तनिका इहो नाई सोचे कि लाओ यही बहाना दान पुण्य कई दी, अपना बढ़िया खपड़ा घर और तुम्हें छपरा दे दी। तो का करा जाए, जौन नसीबी में रहा तौन पान जे, जैसे करत तैसे भरत, ज्यादा परेशान ना रहो। मनरेगा क काम चालू होए वाला है, जहाँ उठाएन फरुहा ना, तहाँ इतना कमाब कि हमरो खपड़वा बन जाई। ठीक है, देखित है हमहूँ। हाँ, तो देखियो। अरे, ई का हो? तनी होरिया देखो, ई रट्टुआ आवत हो। अरे, बड़के भैया बेटउआ, पिछवा घुमड़ो। ए फुरा, एक ठो कोनो बिटहिनियो हिसत हवा। चाचा चाची, पाए लागी। चाचा चाची प्रणाम। जियो, सुखी रहो। ई के हुआ भैया? अरे बाऊ रट्टू, चिन्हन नाई, ई के काला हा? चाची हो, हम बियाह कइ लिहन हा बम्बई में। सेठे क बिटिया हो, सेठे क। तो भैया काहे यहाँ उतरे, अपने घर कलंगिया के होते? हाँ बाऊ, जानत हो तू, तहार बाप हमा बाँट के अलगे कइ दिहिन। अब देखा वखा तो बिगड़ पड़ा हमरे ऊपर, फिर से बाज जा हमार मन का लफड़ा। गए रहन चाचा, ना, गए रहन, गए रहन, घर ही गए रहन पहले। तो ना यहाँ कौनो वाला कहूँ डोल वोल गा का? घरा ना यहाँ वहीं? तो भैया अगर घरा में ना हुआ, तो जाओ वहीं कहूँ पेड़े वेड़े कलंग सुताओ। यहाँ ना ठाड़ रहो भैया लइका वन्हा, नहीं तो जो तोहरे बप्पा देख लिहैं, तो सही बात है बाबू, फिर से टिबोली सुनाई है, फिर से बाज जाए दोनों भाई भाई झगड़ा। अरे चाची, सुनो पूरी बतिया पहले, हम पेड़े वेड़े तरे ना बैठब। बप्पा कहूँ ना गहा, बप्पा घर ही हाँ। जब एन्हा लइके पहुँचन, तब कहिन किया हुआ, हम कहन बप्पा हम बियाह कइ लिहन, कहिन अबही लगा रे यही पाँव भाग जाओ, हम घर मा ना हले दियब, तू यक्के पूत रहे हो। और हम्मे तुहसे बड़ा उम्मीद रहा, हम सोचे रहन हम दुनिया भर दहेज पाइब, परिवार हमरे एक्को हइये नाई है, खाली बाप बेटा रहन। तो चाचा चाची जानत ह, घरा में एकदम मने का बताई, बाहर में खड़ा रह गए, एकदम हलाइन नाई कि घर में हलाई दिया। तो भैया अब हम ना समझी था, तब यहाँ का करे आहो? अब हमरे दुइ जने का यहीं सरड़ दियो। अब यह जुन कहाँ जाई, चोर चकारी हंसाए तो धिरात हाँ। मेहरारू लइके जाब ठीक नाई है। हाँ चाचा चाची, यह जुनिया हम लोग कहाँ जा? का कहत हो? रहाई दियो, लड़के हुआ, रह लिया। जब वो कुछ कहिया वहीं हाँ, तब उन्हें जवाब दियो कि हम बुलावे ना आए रहन, तहार लड़का अपने आ रहा। वह तो हमहू सोची था, भेजनिया आंधन बेचारे कहाँ जाई। तो का कहत हो? कह दी रहा? हाँ, हाँ, कह दियो रहा। और जब वो कुछ कहिए तो हम उनसे निपट लिया। और सुनो, दुई सैया पिसना पूरा सान डारेव, दे दियो रोटियां, उन्होंने खा ली हैं। ठीक है। ठीक है, तो हम जात ही भलुआ काट के आइत। जाओ तब। तब चलो बाबू, अब का वैसे खड़ा हो, चलो दोनों जने जाओ कोठरी मा। अरे हाँ, हमरे इहे एक्का कोठरी रहा, सूतो बैठो दोनों जने वहीं महिया। हमरे दोनों जने वहाँ जहाँ खसियवा बानी था छगड़िया, वहीं सूत लेवा खटिया बिछा का करे। देखियो, तोहरे बाप से नीक तो तोहरे चाचा चाची हैं, तब्बो बाँट के तोहार बाप अलगे कइ दिहिन, इतना नीक रहे इनके लोग। ये खाते ताली नाई बाजत, लेकिन चलो छोड़ो कुल बात, सरड़ मिला, रहो, चाचा चाची रहे कह दिए, वैसे बढ़ के हम लोग के लिए किया है नहीं, जब अपन बाप नाई कामे आए। तब का हुआ तो? अब यह छपरा कुच्ची है दुल्हन हमरे, हम छपरों में रह लिया। वह रह ली है। तब जाओ बाबू, अब घर मा जाओ सब है, हम वो चली पिसान सान सान डारी। भैया हमरे नौनवे रोटी के बियाह था है जो, कह दो हम खाए लेबा कुल। ये कुल खाए लेती हैं, सरक जाई इनके। तब ठीक है बाबू, अब जा तोहरे लोग सुहता, हम बनाई चनाई। आओ चलो, ये कोठरी हुए। चलो। का बताई, लड़िका सार अपने मन के कई दिस। कहाँ कौने हुआ गए लइका, कुछ ना था लागत है। कि तो जाई गाँव प्रधान के यहाँ देखी, हो सकत है उन्हीं के यहाँ गए हुए। अरे हाँ, इतना तो थाह लगाइन ली कहाँ है कहाँ नाई। अपने मन का काम करत हाँ। आज का बनावती हो? आज बाऊ यह कुकर मा भात बनाई दी था, यह कुकर भरी का, और यह चूल्हिया महिया आलू भूजी डारब, चोखा भात हो जाई। सुनो, तो वही चोखवा महिया भरुआ मरचा बुकनी उकनी तनी सौन दियो तो बढ़िया। हाँ, हाँ, उहे कुल मिला तब चटकारे बनी। ठीक है, तो हम जात है, हमें मनरेगा का काम मिल गया है। अब आज से यहीं गाँव में कलंग मिला है, खाए जावे दोपहरे। अरे हे भला भाई, अरे तुमसे तो ठू बतिये कहे भुलाए गन हो। कवन बात हो? अरे नाई जाने हो, अरे बम्बई वाली दुल्हनिया, अरे भला भाई, अरे बैगवा महिया ना, अरे बड़े जेवर गहना लइके आए बा। और का बोले, कैसा वो हो, पैसा, पैसा, रुपया, पैसा वाले घर के रही बाऊ, कुल आपन लइके भाग ही। फुरे हो, अब लाओ तब आज से फरुहा भाई, का करे जाई मनरेगा का काम करे, करत करत करिया होई जाब। हो देखो एन्हे सार का, ई तो कहो हम ऐसे जात रहन सुन लिहन, पर तो वह हमार मौज कटिया है। अरे बाप रे बाप, ये तो तोहरे जैसे बड़के भैया के खा रहे हो। कहाँ ही हमार पतोह? निकारो, बोला हमरे पतोह, तोहरे लोग घर मा छुपाए बैठाए हो। अब का हुई हो, लागत है सुन लेहन। के चोरवाए बैठाए है? मने तोहरे लड़को का माने गए रहन, अपने मने तहार लड़का आया है। काहे हो, हमार लड़का जब अपने मने आया है, तो बैलाए दिए होते हो। जब हमसे तुहसे बोले चाल ना आई है, भाई भाई होई, तो जड़ से बैर तने से नाता। हाँ, काहे हमार लड़का रोके रहे हो? बैलाओ काहे नाई? कह देते हो कि बाबू जाओ, तोहरे बाप से हमें कोनो मतलब नाई है। हे, बड़े जने, अब हम एक मिनट में भुलाए जाब कि तू हमार जेठ हो। तू तो ऐसन गुर्रात है, जान परत है कि तोहरे बेटवा पतोह है का हम फोरी के फुसलायन है। घर से दुरियाए दिया है, बैलाए दिया है, कौनो ओर ठोर ठिकाना ना आई रहा, जवान जवान दुल्हन लइके कौने ओर बेचारा डोलत। तनिक दया कई के रोक लिहन, तो दोषी होई गन। बहुत अकिलदारे होते तो जवान जवान दुल्हन बहुरिया पतोह नाई ऐसे तू खदेरी देते कि अब जाओ बहो बिलाओ चाहे जहाँ। तब नाई सोचे रहे हो कि कष्टी होई कि नाई उन्हन का, अब उन्हरे ना जाई हैं। अरे मने पैदा हम करे हई औलाद हमार, और तू के हो कहे वाली उन्हरे ना जाई हैं? ए बेटउआ, बेटउआ, बुलाओ, बुलाओ हमरे बेटवा पतोह है का? ना हम घर में हालिक का निकारा। का कहत हो? का कही था का? बेटवा पतोह नहीं खो, बुलाए लियो। अगर लड़की जाके तैयार हुआ तो हमार कौन हक है रोके? अरे इनके कहे उन्हरे जाबे नहीं करी हैं। ए दुल्हनिया, दुल्हनिया, दुल्हनिया रे, हियाँ आ दोनों परनिये। अरे तोहरे बप्पा आना है, हाँ। भाई तसल्ली, बोलाए दी हम। चलो रे लड़िकवे, हे, चलो, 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 अपने घरे चलो। हमार वैसे नाहीं जीव लागत है, हेरित है हम कुलवर। हे चाचा, हे चाची, हम कुछ समझन नाहीं, ई बप्पा कौने वालंग से कूद परे? आना यहाँ बाबू तोहरे दुइ परानी। जाओ। अरे ऐसे कैसे तू कह दिहो जाओ? हे बाबू, सुनो, देखो, तोहरे दुइ परानी दियो कान खोल के सुन लियो, पढ़ा लिखा हो, कौनो बौरहा ना हो कि केहू बुट्टी पियाए पी लियो, सूंघ लियो। और जौन जे कहे तौन करो। दुरियाए रहे, बैलाए रहे वह समैया, और समैया भुलाए गहो अगर, तब तो जाओ बाबू, हमार दहलीज ना आगी के। और नहीं जो तो हुआ से हुआ, तो मनई धारड़ अब जहाँ हो, जस सरन दिया है, तहाँ रहो। कौने बाप हम बाप हुआ? जवान जुहान लड़कन का घर से खड़ियर दीनी हो, ना सोचिन कि कुछ गलत हो जा, पतोहिया सथवा राही। चाची, चाचा सही कहत, बप्पा हम नाहीं जाब। अरे बाबू चल, चल हम बूढ़े जो अब मने अकेला घरा डुरुआइत है, अब एक ठो पतोह लइया है, तो अब हमहूँ तनिक मने अब हमरो घर भराए। हे, बप्पा के बाती में ना आयो, एक दाई हम उन्हें देख लिया है, फिर वैसे धोखा दे दिया, कुछ बनी बिगड़ी। बप्पा हो, नाहीं जाब हमरे लोग, नाहीं फिर तू ऐसे कुछ बने बिगड़े खदिया तो कहाँ जाबे फिर, चाचा चाची रखबो नाहीं करिहैं अब दोबारा। अरे सरऊ मने चाचा चाची ढेर हमदर्द होइगा, हाँ? तो समझ ले बाबू, जब तब नाहीं तो अब। सोचे समझे चाची, वो घरी हमरे जब कौनो वर से कुछ नाहीं देखात रहा तब बप्पा हमार जौन मेर दुरियाइन है। हाँ, हमहू तो यह सोची था। अरे ददाई, काहे निकल जो घर में हालत नाहीं है। अरे बेटउआ, सुन, यक्के पुतवा त हमरे है, तुअर महतारी मरि गए, ऐसन पालन पोषण हम दोबारा बियाह नाहीं करे रहन तोरे सुख के नाते। जानत रहन सौतेली महतारी आइ जाई तो सताई बताई। वह घरी हम जवान रहन, करे लायक रहन, तहार मुँह ताक का हम नाहीं करे रहन बच्चा। और जौन यह अपने चाचा चाची बड़ा विश्वासवा करे हौ, वह तहार चाचा हुआ। कुल मेड़ी मेढ़ौरी छाँट डारत रहे, अपने वरल गया खेत किनारावत जात रहे। और देखो इनके हाथ से फरुहा अभी नाहीं छूटा। अरे तो मने का करी, पेट पाले कती फरुहो ना उठाई, हाँ? छपरा घर दई तक खपड़ा लई लिहे रहो, चुवत चावत है, कैसो हमरे दुई परानी काटी था, हमरे ही लोग जानी था। अरे तो मने का तहार हम बिगहा लई लिहन का, ऐसन कहत हो? बाँट बखरा भाई गोट्टी परा, जौन तोहरे नसीबी में रहा पायो, दयू तुहे देही नाहीं चाहत रहे, दीन हम में तो का हो? चल बेटउआ, चल, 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 चल पतोहिया ताई चल। ठीक है बप्पा, चलत तो हई, लेकिन एका जान लियो, एक शर्त पे जाब। ऊ कौन शर्त रे बाबू? शर्त यह है, हाँ। हे, तू अपने मन से कौनो शर्त ना रखो, शर्त यह रख दियो ना कि हमरे मेहरारू नाव कुल कह दियो, खेत बारी, बाग बगीचा, घर दुआर, तब हम चलब। हाँ बप्पा, सही कहत ही है, यही हमरे मेहरारू नाव खेत बारी, घर दुआर, बाग बगीचा कुल कह दो, तब चलब। अरे तो चल बच्चा, चल घर कोरिया, चल घरा चल, पहले तोहरे कह दिया, काहे नाहीं कह दिया। चलो हो, कह दिया बप्पा तोहरे नाव। तब चलो। आओ बच्चा, लपक आओ। देखिया, एक चलन दुई दलियो नाहीं हुआ, वो नहीं कर। सोने की मुर्गी निकल गया हाथ से। हमें तो लागत है ना भला भाई, सुन लिही नहीं कहूँ दबक के दिवाली के लग से। हमहू के लागत है। और तुहू मेहरारून के ऐसा बात नाहीं पचत। घर मा और मा कोठरी उठरी मा कहती, सूतत बैठत के राती कहती। अरे हम कहन, होसाई गए ना, अब मारे ओथुआ के अब नाहीं रहा, इस रहा, नाहीं रोक पान, वही ताव बताए दिहन। ला उठाई फरुहा, जाई अपने काम पर। जाही परी। तू खाई लिहू खाना वाना, हम्मे ना गोरू, हमरे नाहीं भूखा है आज। भूखिया तो हमरे नाई है, का करे बेचारू, नहीं सोचे रहे कि अब आज से फरुहा बहाए दियब, धन दौलत लाही, ऐस करब। हरी उठा हमरे दोनों परानी भूखिए, इतने जोर भूख लाग रहा, नोनवे भात मिठात रहा। आज तो मियावा मिल जाए तो नाई निक लागी। देखियो, बप्पा कितना अच्छा है, तोहरे नाव खेती बारी, घर दुआर, बाग बगीचा कुल लिख दीन। हम कहत नाहीं रहन तुहसे कि हमार बाप बहुत सीधा है। हाँ, सही कहत रहो तू, तनिक गहिम लिख दीन कुल। अच्छा सुनो, अब तू हमरे पिताजी का खूब सेवा भाल करो। देखो वो कुल तोहरे नाव कई दीन। हाँ तब और का, हम खूब सेवा करबे, तू टेंशन ना लियो। हम पहले वही सोचे रहन कि इतना कुल हमरे नाव जमीन जायदाद कुल कई दीन तो हम खवाए पियाए की बढ़िया से। अच्छा तो ठीक है ना, जाओ तू बप्पा कती बढ़िया सूजी का लाल लाल हलवा भूज के बनाए दो तो। ठीक है, तू जाओ इलायची ले आओ, डार दे तो महकी हलवा बा। इलायची नाहीं है? नाहीं वरान है, ई फट्टा से गउँवा में से आन दियो ना, चार दाना ले आओ, मने चार ठो खाली, तब बाद में बाजार लाओ बढ़िया, गउँवा के समनवा नीक नाहीं होत। ठीक है, तो चार इलायची ले आई था, तब बाद में बाजारे जाब तो बढ़िया लाई। हाँ, तो जल्दी जाओ। ठीक, ठीक। का बताई, कहाँ कहाँ नाई हेरी डारेन। यह एक गाँव बचा है कि जहाँ अपन बहन नाई हेरन। यहो गाँव में हेर ली। ए, वह है एक मनई आवत, लाओ, वही से पूछी। हे बाबू, हे, ए, ए, का भैया, का बोलायो है? यह खेत से लौटा रहन, जात रहन अपनी घर की ओर। हमार बहिन गायब है ही बीते कुछ दिन से, तो यह गाँव क्यों आ है? ओए, ई का बात है? कहूँ हमरे भैया पतोहिया तो नहीं पूछा है कर बहिन हो? ऐसन कुछ हुई तो बहती गंगा में लगे हाथ नहा लिया। थोड़ा और आगे आवा जाए, यह आपका हम मोबाइल दिखाई था, मोबाइलिया में देख के बतावा जाए, यह लड़की कहूँ देखा गा है कि यह हुए लड़की तहार कैसे गायब भई? अरे अब का बताई, हमार बहिन हुए, अब जे कंपनी में काम करे वही से तू प्यार कर लिया, वो सेठ के बिटिया होई के, तो अभी बाप महतारी का, भाई का, भौजाई का थोड़ो न गंवारा रही। अच्छा, तो तहार बहिनिया कहूँ भाग गए? हाँ, कहूँ का वही लड़िकवा के सथवा जौन हम रही कंपनी में कमवा करत रहा। बाऊ का करा जाए, जेका चाहत रही तेकरे साथे चली गए। अब हमरे तो सभे बहुत परेशान हई, हेरते खोजत हई। तो बाऊ ऐसन तो कौनो मैटर यहाँ ना आए, लेकिन हे भैया सुनो, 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 पहले फोटो दिखाओ। यह देखो, यह हुआ है, देखियो। अरे, अरे बाबू रे बाबू, अरे, ई तो हमरे भाई के पतुआ हुआ, हमरे ही भाई के घर में आए बाय। अरे भैया, बहुत बहुत धन्यवाद तहार, कम से कम यह गाँव मायनो पता चल गया, यह एक लास्ट गाँव यहर का बचा रहा। बताओ, हम अपने बहिन से जल्दी जाके मिली। ऐसे तो हम बाऊ नाई जाए दिया, हमहू कुछ खर्चा पानी दिए के परी। अरे हाँ बाऊ, गरीब मनई है हमहू, हम सेठ नाई हुई तोहरे घर। अरे, 50,000 का इनाम रखे रहन अपने बहिन के कि जे बताई तेका दिया। तू टेंशन ना लियो, मिली तुहाँ। तब आओ, आई जाओ इसे हमरे पीछे। बताई दिया जा रास्ता, हम चला जा। आओ, आओ, टेंशन ना लियो, उनके घरे तक तुहाँ ले चली था। तब तो बहुत अच्छा है, चला जाए। बप्पा, खायो हलवा अच्छा रहा? हाँ, हाँ भैया, एकदम फर्स्ट क्लास का रहा। अरे, तो अच्छे घर का हुआ तो ऐसे बनहू जानत ही, जैसे खाए रहा था तैसे बनहू जानत है। अच्छा तो सुनो भैया, एक बात हमरे मन मा बहुत दिन से नाचत है। कहो, कहो बप्पा, कहो, बेझिझक, हिचकिचाओ ना, बताओ बतिया। यह कहित है कि देखो, ई तोहरे मेहरारू के कहे पर हम तो खेती बारी, बाग बगीचा, घर दुआर कुल लिख दिहन ओकरे नाव। हाँ बप्पा, तब? तो बाबू, हम यह कहित है कि जौन बैगवा मा तहार मेहररुआ जेवरिया गहनवा कुल लाए बाय, ओका दई दियो, लाओ, हम ही धरे रही बुढ़ौती में। तो का भा बप्पा, तू ही धरे रहो? अरे हाँ, जब बरबस तू लिखिन दिया हो, तो ओका धरे रहबो तो कौन बिसारत है? तू घर का मालिक नाई हो? अब कहाँ हम घर का मालिक रह गन जब ओकरे नाव कुल लिख दिया है। लेकिन हाँ, चलो, कौनो बात ना है, हुआ अपने परिवार मालिक बने का कौन मानो तो है ये है। हाँ, तो बप्पा टेंशन ना लियो तू। हाँ भैया, टेंशन है, वह बैगवा हमरे हाथों में धवाई दियो, थमाई दियो अगर, तो टेंशनवा दूर हो जाई। अरे, हमहू कुछ अपने मनई समझी, हाथों में रहे कुछ, ठीक है। अरे सुनत ही हो, अरे वह बैगवा लइ आओ तो आपन वाला, जौन लाहियो, लइका आओ। हाँ बोलो, का लइ आए? सुनो, एत्ते आओ और। हले, हले, आइ गए, हम कुछ समझन नाई। अरे जब कहब तब तो समझबू, सुनो। हाँ सुनाओ। यह कही था ना, ई बैगवा दे दो बप्पा, ये हमें जौन जेवर गहना कुल है, रुपया पैसा का बप्पा अपने लगे धरे रहा। तो का भाई, बप्पा बरबसो लिख दीन हमें कुल आपन, हमरे सबका परिवार जानिन, तो बैगवा बप्पा लगा रही तो हमें कौनो एतराज नाई है। बाकी तो बप्पा तोहरे मन में ऐसन कैसा आया कि बैगवा मांग लियो? अरे अब देखो पतोहा, जैसे तोहरे नाव खेती बारी, घर दुआर, बाग बगीचा कुल लिख डारे, तो आखिर अब हमहू घर का गार्जियन हुए तो हमरो लगे कुछ परा रहे दियो। यह कुल हमरे मन मा हो ना, कोनो बात है। ठीक है बप्पा, तो हलो बैगवा लियो, सहेज लियो। ठीक है बच्चा, पाए गए तो सहेजे रहा। जाओ ना, एक ठो नेबुआ तूर लियो पिछोरवा से, अब खूब बढ़िया शरबत बना के ले आओ बप्पा कत्ती, काला नमक उमक छोड़ दियो, बढ़िया शिकंजी। ठीक है, लाई था। ये का ना, सुनो, ये में जौन सोनवा है, ये का सोनवा लई चलो कानपुर सोना बजरिया में बेच लिया जाए। वो काहे बप्पा? अरे हमार कहे के मतलब है सोना वोना घर में धरब अब नाई सही है, अब के जमाना में देखत हो। बेच के अब पैसा लइके बैंक बैलेंस कइ दियो कैश, वही में 10 साल परा रही, दुगुना तिगुना बाढ़ी। और ई घर में जेवर गहना राखी के रखाओ यार बाहर, कहूँ अब डोलो, गाँव मनई से फोड़ के निकाल ले। अरे बप्पा सही कहो तू, अरे गाँव में मनई का है, बाहर चोर सार लाग जात हैं। वह तो कही था, घर दुआर अकेल छोड़ दियो तो मनई यह जाने लागत है कि अब चंपत भा हैं, डोल गा हैं, कुछ ना कुछ होई जरूर घरम। बस ऐसा वारदात कइ दिया था बाबू। हाँ, लालच के लफड़कता हूँ, अपनो चला जात। तो ठीक है बप्पा, जहिया कहो तहिया अपन चला चली, बेचवाई दी। हाँ, वह तो। हे, देने वाला जब भी देता, देता छप्पड़ फाड़ के। कहाँ ही हमार बहिन? निकालो हमरे बहिन का। अरे कौन बहिन, कैसन बहिन, के हो तू? ऐसे कैसे आइ के ऐसे कहे लागो? अब बताई था तुहाँ, जौन हथवा के बैगवा है, वही से हम पहले चीन्ह गए। अरे बाप रे बाप, ई तो हम बिलाए गए लागत है। ई साला ओकर भाई ठहर गए हमरे पतोहिया। बैगवो हम भल धई के बैठा रहन, चीन्ह गए सार। अरे कौन सबूत तू रखे हो कि तहार बहिन हुआ? यह हमरे पीछे खड़ा है, पूछ लियो। इन्हें फोटो दिखान, चीन्ह गए, कहिन हमरे बड़के भाई छिपाए हैं। निकालो हमरे बहिन का और ई बैग हमरे हवाले करो। अरे बैग तो हम कतई नहीं हवाले करब। और हे, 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 विभीषणवा सार। अरे विभीषणवा, विभीषणवा, विभीषणवा हुआ। लंका में आग लगाए दिहिस भाई, कितना ही है। यही से कहा है, हर घर मा एक विभीषण होत है। अरे विभीषण, ऊ तुहे तोहरे फरुआ काट बाल दिया। नाई तोहरे रहाइस रहा, देखे आँख फूटत रहा था, जरत रहो देखे हम मैं तू। तू डाल डाल तो हम पात पात, काव जाने रहो? अकेला मजा मारो। मुहा बाय दीन अब जसके कौआ। ए सोनम, कहाँ ही बहिनी, निकलो। सार नवो लिया था सोनम ना हो। ए पतोहिया, पतोहिया रे पतोहिया, ए बेटउआ, ए लुटियरा, अरे लूटे कहा था बैगवा। अरे बाप तहार भैया। हाँ भैया, ई कहाँ? चलो, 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 चलो। कहाँ, कहाँ नाई हेर खोज डारा गए। हे, हमार पतुआ हुआ है, ऐसा ना कहो, अब कहूँ नाई जाई। अरे कैसन तहार पतुआ हमार बहिन हुआ है, हम ई शादी के शादी नाई मानी था। जेवर गहना सब लइके फरार भई है, रुपया पैसा। ला बैग दियो हमार। हे बेटउआ, अगर बैगवा दइ देब तो हम कौनो वर्क नाई रह जाब रे, हम तो एकदम लागत है बिलाई गए। तब अब का होई बप्पा, आखिर लेबे करिहे बैग। अरे सरऊ, अरे सरऊ, तोहरे चलती काव नाई होई गए। हमारा बैग दो हमको, हमार बहिन वापस करो। चलो, ए, चल रे सोनमवा। अब देते हो नाई, काव मुँह बाय हो हउआ यार। अरे सरऊ, अरे सरऊ, हम पछताइत है, पछताइत है बेटवा पतोह तोहरे घर से लाइ के, ना उल्टे तुहे फंसाइत। आज हमें मौका मिला रहत, जौन तुहे मौका मिला है, मौज काटत हो तू। ए, अब का उल्टा सीधा हमरे भतारे के बोलत हो? इनके कवन गलती है? तहार बेटवा पतोह डुडुआ हमरे घरे आए तो रुआ के रहन। अब जब ओकर भाई आना है तो ओका भेजो। और रही बात तुहा उनके जेवरी गहना से कवन लाली, जेकर होते मांगत है तेकर बैग थमाओ। हाँ, मने बताओ, हमरे घर का धन और बुढ़ऊ मालिक बना। अरे मने ऐसा कैसा है? हम आपन घर दुआर, जमीन जायदाद, खेती बारी, पेड़ पल्लव कुल तोहरे बहिन के नाव कइ दिहे हई। अरे वाह, वाह, वाह। यही से कहा है, जे जैसा करत ते तैसा भरत है। खूब हमरे साथे भाई होई छल करे रहे। तहार अमीरी अमात नाई रहा, अमीरी अमीरी कुल गांड़ मा घुस जात है। अरे सरऊ, तुहें मौका मिल गया, यहाँ हमार कुल उछिन्न होइ गया, हम कहूँ नाई रह गए। का रे सोनमवा, नाई समझ में आवत है, नाई आए? आइत भैया, आइत, आइत, आइत। चलो। ऐसा कैसे, बैगवा लियो? ये लाओ। चलो। हाँ, हाँ, चलो भैया। चलो आओ, वाह, उहे आगे बोलेरो रोके है, चलो बैठो। हाँ, हाँ भैया, आइत है। अरे तो बहुत डर लागत। अब का होई बाप पूत का, फरुहा तो जिंदगी में नाई कान्हे धरे रहे हो। अब चलो करो मनरेगा का काम जौन कबो नाई करे हो। उठाओ फरुहा। सरऊ, तोहरे नाते हम इतना बेइज्जत भयन। धनो लइगा हमार, धर्मो लइगा, कुल लइगा। हाँ बप्पा, हमहू से बहुत बड़ी गलती होइ गए। हम नाई जानत रहन बप्पा। बप्पा, अब हमार का होई? हमार खेती बारी, हिस्सा, बाग बगीचा, जायदाद सब लइगा। अरे सरऊ, हम तो कहूँ नाई रह गए। कहो, एक बैग तू जेवर गहना पायो अन्हराए गए रहे हो। तू अपनो खेत बारी बाग बगीचा लिख के बैठा रहे लागे। एक ठू वरिसियो नाई दिए रही कि एक ठू नतियो दई दिए खानदान। तब्बो गील गीला होई का आजुस लिख दिया। सही कहा थे रे बाबू, आज चाहे जौन ते कहो, तोर कुल मिठात है। तोरे सथवा बहुत छल करे है। हमरे सथवा छल करे रहो, तब भौजी मरी गई। हे भैया, अब तू ना रोओ गाओ। हम जाइत है फिन से वहीं कहूँ कमाब, फिन से उन्हें पटाई। अरे सारे, अभी तोरे प्यार का भूत ना उतरा, अब का बाकी है रे, जेल में डराई देबे। अच्छा पहले बता, बता, बता सारे कि वैसे बियहवा कइके लइ आ रहे कि कोर्ट मैरिज कइ लिहे रहे रे? नाही बप्पा, कोर्ट मैरिजिया ना करे रहन, सोचे रहन लाव बात करब। ओहो तोहरे लोग का दिमाग हो कि का हो, बिना कोर्ट मैरिज करे हो कैसे तू पतोहिया के नाव कुल खेतवा बरिया कइ दिहो? खेत बारी जब तक कोर्ट मैरिज नाई रही, वह घर का सदस्य नाई मान जाई, तब तक ओका नाई लिख सकत हो। हे हाँ, ई तो सार कोर्ट मैरिजिया नाई करे रहा, लेकिन जब लइका आ है तो यही कोर्ट मैरिजिया करवान है, तब ओकरे नाव कुल किहन है, होत नाई रहा ओकरे नौवा जमीनिया जायदादवा। ई भाई पहले घर का सदस्य बनी तोहरे तब। अरे बाबू का करी, दिमकवा चकराइ गा है, कुछ नाई समझ में आवत है, कुल जैसा भुलान जात है। आओ चलो, हमरे मोट मोट रोटी नून लहसुन मरचा बुका है, खाए को खाए लियो गरीबे के यहाँ। अब यजुन के ठिकाना तो है ना कि कुछ खाबो। अब भाई हमरे गरीब मनई है, वह है। चलो बाबू, चलो, चलो, तोहरे के यहाँ दुई रोटी खाब, हमरे तो कुछ रह नाई गए। हे चाचा चाची, हमहू जब जौन कमाब धमाब तौन तोहरो लोग का दिया कर। सरऊ, अब जाओ मेहनत से कमा के हमार पटाओ। हाँ, हाँ बप्पा, टेंशन ना लियो। चलो ढेर बुढ़ौती में टेंशन ना लियो, माया, माया तुहू मारे डारत है। मने हमरे घर से तू अपन पतोहिया लइका होते हो भला। सुन लिए रहा हुआ वो कि गहना गुरिया लाही। हाँ, अब मन का पाप कही तो झूठ ना बोल। सुन लिए रहन जब तू यह कहत रहू भाई बस। वही दिवलिया का लंगिया चबत के सुन लिए रहन। ना सुने होई तो नीक रहा। आज हमार जमीनिया जायदाद खेतवा बरिया पेड़ पलवैया तो रहत। आओ भाग के, अब ढेर ना सोचो, नाई बेटवा फिन से कहूँ से पटाए के लाई तो जीबो नाई करबो देखा कर।